जाई घसिया ले आई, भैंसियन का बाल के खवावत है। ए बप्पा, 4 दिन से हमरे हगसिया ना उतरत है, चलो दवइया ले आई। करसी पकड़े है? हाँ। अच्छा तो ठीक है, हम एक ठो दवाई धरे हैं। घरे? हाँ, घरे। लाओ तो लाओ जल्दी। लाई के दी थे, मिलाई के तू है पनिया महिया और पी लियो। हाँ। और ठीक हो जाइए पर। लेके आओ, लेके आओ। हले ही बोतलिया मिला दिया ना भैया, और पी ले। मिले गई ही? हाँ। तो ठिकाई जाई ना? हाँ, ठिकाई जाई, पियो। और पी ले थोड़े का, और। अब जौन बचा, अब 1 घंटा बाद और पी ले। ए बप्पा, ही लागे पेटवा में कुछ होवत है। ए दवइया काम करे लाग भैया। हगास लाग के लागत ही लागे। आई थो रुको। जा, जा, हग के आओ, जा। ए बप्पा। का भाई? कवन दवाई दे दियो रा, खूनवा हग्गन है हुआ पूरा। खूनवा हग गयो है? तब का? पिरात है भाई? पता ना किस दवाई दे दियो रा हुआ। अरे वही खाए के हम ठिकाने ना बच्चा। का भाई? का बताई कुल? हमें लागत ना है कि अब बच जाबे। ठिकाबो कैसे ना हो, दवइया पे काम करी। मौसिया उसिया का बुला लियो। हमें ना लागत कि बचब, अब मर जाए हमें। अरे, हमें ना बोलो, बस ठिकाई जाबो बच्चा। तो यार बेहोश होइ गए, लाओ डॉक्टर लगा फोनवा करी तो। हेलो, रामबली डॉक्टर? अरे, हमरे लड़कवा का तबीयत बहुत खराब है भैया, चलाओ तो घर हमरे। हाँ, आओ, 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 जल्दी से आओ भैया। भैया, हे भैया, एक्के ठो मोरे बड़ा बूढ़ा लड़का रहा, पता नहीं का होइ, यहू का होइ गया। डॉक्टर साहब आए तो गए, देखो भैया। का बा चिरौजी? पता नहीं का होइ गया यार, तो बेहोश होइ गया भैया। देखो। अरे परेशान ना हो, ठीक हो जाई। देखो, देखो भैया। का भय रहा? अरे एकर करसी परा रहा, हग नाई पावर रहा। अब एक ठो है जमाल घोटा जो का होत है, वह मिलाए के दे दिहन कि पी लियो। जमाल घोटा दे के कहा रहा? अब जा। फोन करते भाई, दवाई दे जाए। अरे वो हग नाई पावर रहा कहीं 4 दिन से। कहाँ बा डॉक्टर साहब? ये तो खत्म हो गया भैया। खत्म हो गए? हाँ। क्या कहा? जाए दो भैया, तो ए, गोबरा। एक्कई पुतवा। दादा, दादा। गोबरा चला गई, छुआड़ी गई। कलिया तो देखा करा भैया, ठीक ठाक रहा। हाँ? अरे भैया। का भा? ई हकत नहीं रहा दादा। का भा हो एकर? एकरे करसी परा रहा। हगी नाई पावत रहा। दवैया पियाया ना। एक्कई घंटवा मा चला गई रे दादा। ए गोबरे। अरे चुप रहा। एक्कई बड़वा रहा भैया। ए। अरे चुप रहा यार। चुपा जाओ का। हगी हगी कई मर गई रे दादा। हाँ, चुप रहो, चुप रहो। गोबरू। अच्छा, चुप हो। हमारे घरा सुन कई कई चला गया रे। चुप रहो भैया। का करा जाए? लाओ, प्रधान का फोन लगाओ। लाओ, कुछ उठइबो धरबो। प्रधान के लगा भैया, फोनवा लगाओ। याद है मोबाइलिया। हेलो, लगाओ। ए गोबरू, ए गोबरू, तू चला गयो। ए गोबरू। हाँ प्रधान, हले चिरौजी बतवइया हो। अरे प्रधान भैया, हमार लड़कवा चला गए रे भैया। हाँ, जल्दी आवो हो भैया। हाँ, आओ, घरा चलाओ भैया जल्दी से। ठीक है। हेलो, करे मौसी मौसिया के लगा लगाइ दियो भैया। जगौधरी पुरवा वाले के लगा। लगाई। हाँ। हेलो। मैंने जा बतवा लो भैया तू ही। हेलो। हाँ। हेलो। हेलो। हाँ। हाँ। मर जा। तू छोड़ गयो, तू छोड़ गयो अम्मा। अरे तोरे तू छोड़ गयो। तू छोड़ गयो अम्मा। तू छोड़ गयो अम्मा। ए गोबरे, ए गोबरे, गोबरे हो। ए गोबरे, तू हगे हगे काहे मर गयो भैया? भैया के हमरे चार दिना हगसिया नाही ई कैसे मर गए रे भैया? मर गए भैया, बैठा भैया। अरे भाई, हम कल यहाँ देखे ना रोडवा पे, यहाँ कुल जब छुट्टिया भई रहा स्कूल में यहाँ, तो बिटियन के बिचवा दे मोटरसाइकिल फर फर भगावत रहा। हाँ भैया, एकरे करसी परा रहा, कहा रहा चार दिन होइ गए बप्पा, हग नाई पायन, एक ठो दवाई धरा रहा, वही पियाई दिहन। अमरूद तो ज्यादा नहीं खाए ली रहा। अब पता नहीं भैया, पता नहीं का खाए ली रहा। एकरे भैया करसी पर गए और दवाइया पियाई दिहन और दुइ चक्कर गए हग गए, काहे कि खुनवा हगित है बापा, अब आई ही छटपटाई के मर गए भैया। ए भैया, बहुत, हमरे बहुत, बहुत बुरा भय तोहरे साथे में नाय हुई। एक तो बाड़ा डूड़ा लड़का रहा तोहरे। भैया, अखिया का तारा रहा। हाँ। रिश्तेदार वार आवे लागे, हुआ मौसिया उनके आएगी। आ गए मौसियन के। अरे भैया। और बाबू का हाल? हाँ। नमस्ते। हाँ। अरे मार भैया, जला गए घरा सून कई के। चुप रहो, चुप रहो। अच्छा, चुप रहो, चुप रहो, चुप रहो। अरे पैसा वैसा धरे हो कि ना धरे हो कफन उफन? है कुछ पैसा कौड़ी? चलो ले आई कफनवा। अब अरे। अरे पूछ ली। है? नहीं है भैया, कुछ नहीं है। बहुत गरीबी है भाई। बैठो, बैठो, रो ना, रो ना, रो ना, बैठो। बैठो। ए भैया, गड़िया हमार वहीं खड़ी है बहिरवा, जाओ वहीं और उनके दुकनिया पर चला जाओ, हमार नौवा बताई दो, कफन ले आओ, जाओ। मंगाई थे कफन, टेंशन ना लियो। अरे चिरौजी भैया, हाँ। लड़कवा का फुफ्फा नाहीं देखाई परे अबहीं। फुफ्फा ओकर बेंगलुरु है भैया, फोनवा करवाए ना तो कहा रहे 3 दिन में पहुँचिए हुआँ से। अच्छा। हाँ, तो कहा रहे रोके रहो। अरे अब यही मेर काम नाहीं करे के भाई, गर्मी महीना है, लहास सड़ जाई। रोके कौन मतलब है यार, उठा लेके चलो बताई। तो चलो भैया। भी लागे थे, उठाई दो जल्दी। हाँ। हाँ, निपटाई दियो, नाहीं तो फिर जाना नाहीं हो, बहुत दिक्कत होई, रोइबे करबो देख हाँ देख भैया, हम ये सोचा रहन कि खराब ना हो जाए कहूँ। हाँ, हाँ। अरे प्रधान ले आए। ले आयो? हाँ, निखिल। अच्छा। बड़े महंगा दे, 100 रुपया मीटर। अरे यार, तू ये महंगा सस्ता दिया था, उनका लड़का मर गवा, तू एका कुल देखत हो। वहाँ ले चलो बगिया तो में कफनो आइ गया, काम करो, बड़ी घाम है सबका, भाई और रिश्तेदार ही हैं। बगिया में तो एका उठा लियो, ले चलो वहाँ बगिया में धरो। हाँ। पकड़ो। पकड़ भैया। पकड़ो तो भैया। ओ गोबरे। ए, तोहरे सब यार कौन मेर आदमी हो यार? का भाई, ठीक से कुछ इंतजाम किया हो ना? हाँ, टिकटिया का इंतजाम करवाओ। अरे, कौनो कंडा उंडा धई दो इससे भैया, मुड़वरिया। ले आओ भैया। अरे गोबर रे, गोबर रे। बहुत नीक लड़का रहा। चला गया बेचारा। जब आते हैं तब मौसिया, मौसिया कह के दौड़। अरे, सुबह रोज जैसे स्कूल के टाइम हुआ है, 8 बजे, जैसे दौड़ के भर से जाए, भर से आवे। तो ये कवन दवाई खवाई दियो रहा भैया? अरे, वो पेटवा झरे वाला करसिया पकड़े रहा। अच्छा। तो हम कहन के दे दी, और पेटवा झरे वाला। अरे, तो न वो कुछ है? हाँ। का हो? जमाल घोटा। अरे, कतरा बड़ा बेवकूफ है, बताओ, जमाल घोटा। डॉक्टर बनत रहे। अरे, 10 रुपया लागत है, टिकिया ले, तो खाए ले जुरते। ये मुड़वरिया धरे का? हाँ, मुड़वरिया धरे का बाबू, ऐसा नहीं जान पा। हाँ, धरो इसे यार। हाँ। बस। जाओ भैया, टिकटिया के व्यवस्था देखो तू। जाओ, अपना तनी भर देख लियो तो। साढ़ू भैया, देखो। निहाय चूतिया आदमी हो तू। लड़का मरा है, ओकरे खटिया पे तू बैठा हो। नीचे बैठो। ओका छोड़े के मना ना है, कहा था भैया। अरे तो का करबो, सबके साथ बैठो। जवान हो तो राम नाम तहार रोशन करत ही लड़का। अरे, पढ़े वढ़े में बहुत होशियार रहा। हाँ। हाँ। कहा रहा बप्पा, अब की हम यूपी टॉप करबै। हाँ। 10वीं में रहा ना? हाँ। सही कहा। कहा रहा अब की यूपी टॉप करबै बप्पा। हाँ। अच्छा, ये बताओ, जैसे और रिश्तेदार का सबका बताए हो? हाँ। हाँ। अरे, हमरे भाई बताए नहीं भैया। हाँ। तो मने खेतवे तो हम फुकबो कि हुआँ शमशान घटवा ले चलबो? शमशान घटवे पहिया, नहीं तो जब जाब खेतवा तब हमरे। हाँ, सही कहा, तो तब बरोइबो। तब बरोइबे भैया। हाँ। हाँ। तो उन्हीं जे डुअम है, हाँ। वहीं लिया चला जाए। हाँ, उन्हीं लगा ले चलो भैया, वही कब्रिस्तान बाबा। हाँ, हाँ। का भाई, टिकटिया उकटिया के कुछ आए नहीं खबर दीन, व्यवस्था किहिन कि ना, हम सोचे रहे जल्दी हो जाए। हो गया, हो लौटे होइहैं भैया। हाँ, हाँ, हाँ। वह आ गया, देखो। प्रधान जी तैयार है। हाँ। हाँ। चलो ठीक है, ले आओ, बढ़िया। हाँ। तो अब का करा जाए, बताओ? हाँ। जस कहा, और क्यों तो ना अइबे है रिश्तेदार में? क्यों ना है, और क्या है? सब आए तो गए। चलो, देर ना करो, बस बहुत देर होत है। अच्छा। हाँ। ले चलो, अब का करबो यहाँ बैठ के? हाँ। ना, भुएं ले चलो। हाँ। जल्दी करो, काहे से कि टेम होत है ना। लाओ, पहिराओ, पहिराओ। हाँ। पहिराओ, पहिराओ। नहवाइबो ना? नहवावे का? अरे, पानी से का बहुत एलर्जी रहा। अच्छा। ई ठंडिया उंडिया में 2-2 महीना नहीं नहा रहा। और कल ही हमारा बच्चा नहाई नहीं गोबरे। अरे, तब कनिहा नहाए रहे तो कौन जरूरी है नहवावे के? हाँ, ऐसे पानी वानी छींटा मार दिया। छींटा उटा मार दियो। और नहवा, वो ना भैया। हाँ। हेलो। हाँ। अरे, नपवे ला आए हो भैया? हाँ, हाँ। नपवे। 8 मीटर है। 8 मीटर का करे ले आए हो? वैसे ही बजट ना आवत है प्रधानी, तू 8 मीटर ले आयो यार। हाँ। या दो ठो लेके आयो है, इतने में तो दो आदमी काम करवाए दिए। तो हिम धई दो, धई दो, बाद में काम लागी। अबे पहिराओ, पहिराओ। अबे हुआँ कमवा लागी। यही धई के, यही लेटाई के बांध दिया जाए ना। नहीं, हाँ। जैसे नहीं ठीक है, ऊपर धरो ई। हाँ, ऊपर धरो। अब एक ठो ऐसे बिछाए दो भैया। हाँ? एक ठो ऐसे बिछाए दो। हाँ। बस ऐसे उठाए के। लियो, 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 बिछाओ। बिछा दो। पकड़ो। तोहरे ऊपर दुख के पहाड़ फाट पड़ा। अब दुख कहा था बच्चा? देख नाई जात हमहू से ई चीज। देख कहा था? अरे अब हमें एक रोटी को है सहारा रहा। तो पहला हथवा तू ही लगाओ, चलो इसे लगाओ। लगाई। तू मौसिया हो ना इनके? पकड़ो, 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 लाओ, धरो इसे, फट से धरो, टाइम होत है। ए, पकड़ो भैया, पकड़ो, भैया। पकड़ो, पकड़ो, प्रधान पकड़ो। अरे प्रधान से का पकड़वइबो? पकड़ लियो। हम नहाबे ना आए रहन भाई। हाँ, हाँ। मुड़रिया ऐसे रही। घूम लियो, घूम लियो। घूम लियो, घूम लियो। खवाए पियाए रहे हो कहो। हाँ। वजनदार है। हाँ। तब? हाँ। अरे कजुए बता, खवाए रहे हो। देखो सही लेटाए पिराए उराए ना। और ऐसे ले लो, और ऐसे करो। बस। मुड़ो गोड़वा मोड़ दे भैया। उड़ा दो। ऐसा हल्का हल्का लपेट दियो। हाँ, बस। चलो तब अब का करा जाए, के उठाई हो? भैया। पटीदरिया में के के है तो? उखारे भैया है। हाँ। और ये मेरे साढ़ू हुए, वो गोलू भैया हुए। और आगे नहीं और खड़ा है। चलो। अगिया प्रधान जी, तू ही ले लो पीछे से। प्रधान, हाँ? ले लो भैया, प्रधान जी, ले लो। का ले ली? आ गया। उठा लियो कंडवा। अरे यार, प्रधान से ना, ई सब पटीदार करत है काम, ई सब काहे करत है यार? तो का होई? फायदा उठावत है। गरीब मनई हन भैया। चलो। अरे कौनो मेर चलो उठाओ। राम नाम सत्य है। राम राम। सत्य है। राम राम। सत्य है। चलो। राम नाम, राम नाम, राम नाम। ए, राम नाम। कहूँ धइ लियो, पाँच चक्कर धरहू तो परत है। हाँ यार। धरो। धइ लियो, धरो, आराम से, आराम से। धरो। चलो उठाओ, काहे छोड़ दिया तो का छोड़ा नाहीं जात भाई। तोहरे सब यार निहाई चूतिया, इहो कुल नाहीं पता है तोहरे सबका यार। हमार तो ये काम है, नहीं तो हमहू ना जान पाई। राम नाम, राम नाम। प्रधान, तुहू बोला करो यार कुछ। राम नाम। सत्य है। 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 एक चक्कर फिर धई दियो। धई दियो, धई दियो। चलो उठाओ, ये हमें ना धरो, जुरते छुआ उठाओ। हाँ भैया। हाँ भैया, लगा लो, बदल लियो तो कन्हवा, आ जाओ भैया, कन्हवा बरा जात है। अरे रिश्तेदार हो, यही में काहे बतवात हो, बरा जात है, लड़का हुआँ मर गए है, तोहरे सब यार जो में बात करत हो यार, तोहरे सब चूतिया वाली बात ना करो। ऐसी ले चले का है, वो है, जो खलवा। अच्छा। हाँ, ऐसे घुमा लियो। तो एक चक्कर ही धई लियो, हाँ। बस एक चक्कर वह बाकी रहा, डायरेक्ट शमशान में धई दियो, एक ठो उठावा गए रहा हुआँ, हाँ। पाँच हो जाई। चलो, उठाओ भैया, उठाओ। चलो, ऐसे दे, काट ले, चलो। आओ भैया, एक जने, दो जने, हरिया आ जाओ। ऐसे काटो। चलो। हाँ भैया। आओ। ऐसे घूमो, ऐसे घूमो। घूमो। आओ भैया, तुम आ जाओ। ते आराम ले लिया। आओ भैया। राम नाम। राम नाम। राम नाम। हेलो। राम नाम। अरे भैया, हम मट्टी देवावे जाई थे बाबू ना, अबे आई थे, वो खड़ंजा वाला देख लियो ही। अरे, हाँ। कहाँ लेके चला था परपंच दुनिया भर का? अच्छा, रखो भैया। हैं? राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। बोलो। राम नाम। सत्य है। प्रधान, बोला करो यार तुम। बोली तो है। राम नाम। सत्य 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 है। सबका यह है। गत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। राम नाम। सत्य है। धरो, यहीं धरो। धरो, लहसिया धरो। धरो। ए भैया। हाँ। हियाँ आओ। ये तो बड़ा जल्लाद दिखात है। कहो। अरे बाबू, बहुत गरीब आदमी है, ये हम कहें शमशानवा में ले जाई फुकवाई दी, तो यहू के कौनो व्यवस्था करो। तो व्यवस्था है। हाँ। यह दे फुकवान है, मैं दुई ठो। अच्छा। हाँ। हाँ। तो कै साल का रहा? हाँ? कै साल का है? अरे, होई 20 साल का है। तब 20 साल के होई, तब जैसे 5000 लागी। अरे यार, लहास का पैसा के लिया थे भाई? या देखो, 3000 का लिहन है, 6 साल का रहा। हाँ। और या इतनी गरार रहा। अच्छा। हाँ, 5000 लिहन है। तो 5000 लागी। सुनो बिगाड़ू, हम बताई थे तुम्हें। का बताओ? सुनो, हम तुम्हें बताई थे। बताओ। ऐसा है कि गरीब दुखिया आदमी है और 200-250 रुपया ले लियो और लाओ का या काम करो, कहाँ रहत हो तोहरे? अरे भैया, वह देवावा 2 कोस दूरे है। 2 कोस हो चाहे 3 कोस हो, आपन लहास ले लो, जाओ अपने घरे। अरे, एहमे ना करो भैया। ए भैया, बहुत गरीब मनई हन बाबू। सभे गरीब आवत है, हे, परपंच नाई, हम परपंच बहुत देखेन। बहुत गरीब मनई। सभे गरीब आवत है, यहाँ अमीर कोई नहीं आवत है। कौनो में तो चुप हो, हमें बतवाए दियो। कुछ ना हो पाई। भैया। वैसे बैठो। या लहसिया लगा बैठो तू। देखो लहसिया, बैठा रहो। देखो भाई, परपंच के यहाँ कौनो फायदा नहीं है। हाँ। अगर पैसा हुए तो अपन जोरी लकड़ी उकड़ी धरो चट दे, और अगर ना हुए तब कौनो बात नहीं है। अरे कम मा कह दे तो लहसिया पकड़े न है, वही पर धई दी, ऊपर से आउ लकड़ी धई दी। काहे धई दी वही पर? अरे ये हमार धंधा हुआ है, ये 10 बीघा पूरा फील्ड जौन है गायब किहा हन। लहसिया फूक जाए दियो, नहीं तो तहार कुल करम ही कई डारबे का बताई दीत है। झाट उखाड़ लेबो तू का करे? प्रधान हुए मौजा का। लाड़े सोडो प्रधान, तोरे सब प्रधान तमाम ही फूक दिहन जर के सारे। चूतिया। हम प्रधान का झाट पर जोड़ी थे। शमशान में मुर्दा ना धरे दे। नहीं धरे दिया भाई। तो हमरे ही अपने फूक लिया। फूक लियो, को जन के हो का तो वहीं मगिया धर दी सबका, मरी जाबो। चेहरवा जैसे कंतूतुर दिखाई अच्छा, तो कै रुपया लेबे भैया, तो कै रुपया? 5000 से सिक्का नहीं कम होई। प्रधानी कौन मेर मनई है यार? चूतिया। फुकाओ को फुकाओ, नहीं ले जाओ। मनबे कि नाहीं मनबे का बताओ। के? बिल्कुल नाहीं फूके दिया बे लहसिया। ऐसे सारे आओ। हाँ। लागत है। टीबी भी तो नाहीं रहा है लहसिया। ओकरे एड्रेस रहा। अरे दादा, हाय रे बाप। तब सार तुम्हें पहले बताओ क्या कि ओकरे एड्रेस है सार, वैसी खड़िया है जो हो जाता। फूकत हैं। का भाई? एड्स वाले फूकत हैं। चाहे जे हो, हमें पैसा काम है, हमें बीमारी ना देखे के है। ए भैया, अरे गरीबों का सुन लियो बाबू। हे, देखा तो नथिया। अरे कितना बड़ा तू हो यार, तोहरे दरियत ना आवत। क्या दरियत यार? हमार धंधा तो दरियत करी, तब सबके साथ दरियत करी। यक्के लड़का रहा, मर गवा हो। लाड़ से मर गवा लड़का। लाड़ से मर गवा। लाओ व्यवस्था करवाओ, नहीं भाई पुलिस वुलिस बुलाओ। पहिले पैसा जमा कर देबो हाथे हम, तब कौनो व्यवस्था करबे। पैसा जमा कर दी? हाँ। चल सारे 500 रुपया ले ले, चल। जाओ 500 अपने घरे धइ लियो, जाओ। तब तक कतरा लेबे सारे? 5000 से एक नवा नहीं कम लेबे। अरे वह लड़का मर गए, वह पैसो दिए। मर गए, मर जाए दो, हमसे का मतलब है, सभे तो मरते हैं। अब के तो हम दी 5000। बिल्कुल दियो, अगर हुआ तोहरे नहीं, ले जाओ। पूरे मौजम बने तो 5-5 हजार रुपया दी। तो का करे प्रधान बने रहा? तोहरे खेतवा में ना ठिकाई को? हमरे खेतवा में है भैया, वहीं जा तो देख। अपने खेत में ले जाओ, धइ लियो। ना अपने खेत में धरा लियो, इतना मोहब्बत हुए तो है तो। हे भैया, कुछ करो यार, यही कई डारा के का अब लेके जावा जाए। तो का कहा तो जैसे 5000वा देबो? हमरे ना आए है भैया। एक काम करो, भीड़ ना लगाओ भाई, गाहकी आवे दो, ले जाओ, कर ले जाओ, घुमाओ। अरे कवन गाहकी तोहरे यहाँ? अरे आओ रही है कि ना, यहाँ दिन भर 10-20 लाख आवत है। किराने की दुकान खोले हो का? परपंच के आओ तोहरे लोग गाहकी लाओ, उठाओ, धरा जाए, लाओ, आओ, आओ, उठाओ। कहाँ धरबो? फूके जाए था, और का? तब जान लियो, छोटवा देखा था, दुई जने का धरब, अगर कहूँ आगे में चले आए को जने, लाओ हिम्मत हो तो। उठाओ। आओ यार। उठाओ। उठाओ। उठाओ, इसे धरो। उठाइबो यार। वैसे ले चलो तो बताई। वारे राखो, वारे। तै कितना बड़ा हरामी है। वारे राखो, ई लहास बाहर ले जाओ, बाहर ले जाओ, बताई। पीछा रहो। ए, डंडवा ना लागे भैया। या खूंचा मारो बगर अगर या, तो ले जाओ, बाहर ले जाओ। एक काम करो। हाँ। एक दे दियो यार, प्रधान दियो यार। 5000 दे दियो। 5000 दे दी? हाँ, दे दियो। कैसे दे दी भैया? दे दियो, कौनो व्यवस्था करके, लेकिन दे दियो। गिरव धइ दी का हो मोबाइलिया? हाँ, गिरव धइ दियो। ले भैया। गाड़ी में खोज लियो मोबाइल सोबाइल, हमें नहीं चाहिए मोबाइल, हम का करब यार? मोबाइलिया रखे रहो, हम काल तुम्हें 5000 दे देब। अच्छा, नहीं, मोबाइल सोबाइल नहीं लिया, हमें नगद पैसा चाहिए। हाँ। हाँ। तू धरे हो? हमरो लगे ना है प्रधान। तो काम करो, कहूँ फोन मिलाओ, लेके आवे। फोन लगाई? हाँ, लगाओ, लेके आवे, 5000 दियो यार। अब ये है के घाटे पता में नाई मजा आवत। मिलाओ, मिलाओ। क्यों घरा ना आई है भैया? एक तो सजिया सार एक लम्बा है, तमाम लकड़ी लागी। तू सार चप्पल मारे वाला काम, यह मारा कहते मार चप्पल अब गिराई दी तू है यहाँ पे। देखो प्रधान, सजिया लंबा। साइज के हिसाब लिया जात है, लकड़ी ज्यादा लागत। सारे न मरबे। अगर लड़का हो तो कम लागत। लड़का हो तो कम लागत। हाँ। ई सार मनौता होई कि ऐसे मराए? हाँ, तो ई तो सार मनाओ तो है, जल्लाद देखा। हमार तो धंधा है भाई। तो जल्लाद तो है ये हो। हाँ, जितने मरिया उतने हमार फायदा होई। सुनो तो बताई, बताओ। यही में नाई ठिकाई चिरौजी। कौनो मेर व्यवस्था करो, 5000 दियो, हियाँ आए के अब्बे लौटरबो, बड़ी बेइज्जती हुई हमरो। 5000 धरे रहन भैया किरिया करम, अब तो लगभग तो काहे लपेटे हो, दियो यार, बाद में देखा जाई। ए, भागो यार। ए बप्पा, 5000 हम ही लाओ तो। ई का सार भुताई गए हो? तो ठिकाए गए भैया। हाँ? लाओ, लाओ, 5000 लाओ। भुतान है। भुतान उतान ना है हमारे। अरे भुतान है, भागो। हाँ, भुतान उतान ना है। 5000 वाला आओ पहले। हाँ, ली था बच्चा। तू ठीक है? कहाँ भाई रहा बच्चा तू है? ए, मारो ना हो। साले। हमारे को काहे हमें तोहरे मुंह मारा सार। नाटक करवाओ तो सार यहाँ आई का? ए, मेरे को ना मारो भैया। काहे मारा था हो? सार हुआ तेरा परपंच भाई सारे काहे ते है मेरे करी? कहाँ भाई रहा भैया? कुछ ना है, लौहारे गए। लौहारे चला गया। लौहारे सार गए रहा है। लौहारे। जरा कहते हैं, हुर दी भुवनों में, यहाँ साले 5000 गायब कर दियो हमारे। ए, ए, भाग साले हरामी। ए, प्रधान, कुत्ता। ये कौन राक्षस हुआ है? हाँ। ई सार राक्षस नहीं, दर राक्षस है हो। ये मना कहते मारी मुँह फूट जा साले का। भाग, भाग, भाग। सार हमारी इतना दो अरे यार, अपने अड्डा खड़ा कहाँ भाग? सारे हमार कफन दे। हाँ, मैं ना कफन दे सारे। दिमाग ना खराब बना, पियल दिया भी है हुचो। सर से वही है। हाँ। ना बोला चिरौजी भैया। बहुत बुरा हो जाए ना, कफन उतरवाओ। ना बोला भैया, हमसे ले लो तू ही कफन और पैसो। ये कफन और पैसो। ए, ए, मारत है हो। बहुत मारत है। हमारा लड़का ठिकाई गए, मारत है। ए। एका पकड़ो जबरदस्ती सारे फूक। ए, का कुल उठा ले जाओ, का कुल परपंच ले जाओ। ए, खोलो ओकर सारे। देखो यार। ए, ए जोखन, ए जोखन। अरे हिया लड़ाई आए हो यार, तोरे लोग का ले जाओ बताई, ए। तू अम्मा काहे बात का उतारा यार, ऐसे बवाल के हो झूठे। ए, एक मार सारे का यार। जाओ घरे ले, परी एक सोटा पे। चल सारे। उठा सारे का ले जा, भाग। अरे भूत ए। हमार कफनवा दियो और हम कुछ ना जानी। कफनवा गाड़ी में खसुआ प्रधान। हर प्रधान कफन चोर रहत हैं, देखो कफनवा ले ली सके। काहे के हमार लाला? साले, नाटक बनाए रहा तो का करी? अच्छा, का भाई के हमार बच्चा। ए, लालच हुआ तो हका ले जाओ, उठाओ का कुल बताई। नहीं जाए तो रे, चुप रहो ना, बहुत अरे, दूसर कहाँ के आवाज बनाया हो देखो। ढिकाई के हमार लाला, ढिकाई के गाड़ी खोज रहे अपने लाला कहीं। ए, ए प्रधान, मारो ना। हाँ, ए प्रधान। ले जा, ले जा, उठाओ हका यार। रिश्तेदारी खत्म कर दिया आज के बाद। खत्म कर दियो। हाँ, लाला, हमार बच्चा ढिकाई गए। हाँ। ले जाओ सार, जल्दी आई गए। चाटो उसको। आई गए। 5000 का बात है। हाँ, हाँ। हेका के ले जाए, हेका? गाड़ी में डाल ले। बस। चल बच्चा। ने सारन का धई दी जर जाए, छुट्टी हो बवाल। फूंक फांक दी, छुट्टी होए। ऐसे सारे परपंचिया आ जात हैं कि दिमाग खराब कर दीन सारे।